पूरे गाँव में पोस्टर लाग बा ना? हाँ, हाँ, पूरे गाँव में लगवाए दे। अच्छा, ठीक बाटे। वो पुरौना वाले गाँव में गा रहा है? पुरौना वाले में गवा गा रहा है, सातों सातों पेटिया बंटवाए देन दरुइया का। और तो और, तीन चार पेटी कम परी है। हाँ। अपने जेब से भर के वो बंटवायन। और तो और, पूरे गाँव में मुहारे मुहारे के सामने पूरा पोस्टर लगवाए दे। सबसे पहले सोए के उठिहैं, तोहरे मुँह देखिहैं। ऐसे चाहते हैं ही हम कि एकदम जान ला सबके निगाहे में हमहिन देखाई खाली। अच्छा, ठीक बा। हाँ, अरे इकलौता प्रधान जान ला अबकी यार जीता है, परेशान न होता। और जो प्रमुख ना है अगले गाँव में, हाँ, हाँ। उनके गाँव में अपने तरफ से पूरा चांदी के पायल बंटवाए दे है। अरे टेंशन ना ले, जीते के बाद तुम्हें करोड़पति बना देब, ठीक बा? बस एक दाएं और जौन बा, ये बगलिया वाले गाँव में गा रहा? गवा रहन। ठीक बाटे, जौन 2 कुंटल मुर्गवा रहा, बंटवाया? हाँ, सब बंटवाए दे, एक मारे कटवाए बंटवाए। हाँ। जनता के परेशानी ना होए कौनो। नहीं, ठीक बाटे। और जौन बा 50 किलो मुर्गा और संझक कटवाए के इधर वाले गाँव में, जौने में विपक्षी प्रधान है। हाँ, हाँ, वही वाले। हाँ, उनके गाँव में बंटवाए था। और तो और देख ला, मुर्गे के साथे साथे मसाला, तेल सब दे दे। सब दे दे हैं। हाँ, तेल। पूरा एकदम 1% दिक्कत ना ले। ठीक बा। हाँ, जान तक राजू हल्के में ना ला, पैसा बहुत बाटे, पैसा एकदम ऐसे ट्रक भर के खर्चा हो, कोनो दिक्कत ना है ना। ठीक। लेकिन अबकी प्रधानी जीते के बा, ठीक बाटे? प्रधानी तो जीते के बा अपने सब। हाँ, तो आवा चला फिर। चला। चुनाव उनाव माहौल बढ़िया चलता है ना? एकदम दबदबा के प्रधान जी, दिक्कत ना ना, एकदम पेलम पेल चलता है। हाँ, काहे ना चले, काहे से पूरा जितना जनता तय हम के है, वो सब हमारे चाहे वाले हैं। हाँ, बिल्कुल, जहाँ जाइत हुआँ आपे के नाम बाटे, मार पोस्टर मारे कुल चपकवा दे। हाँ, तो हर घरे पाँच पाँच छह छह पोस्टर चपकवाओ। एकदम आगे पीछे एकदम लगवा दे, उठिहैं ना पहले तोहरे पोस्टर देखिहैं। हाँ, और जे ना माने ना, ओका खरीद ला। बिल्कुल, हम बताइ दी, तोहार का माना सब जने हैं एकदम। हाँ, तो अबहीं तो मुर्गा दारू बटत बा, एकरे बाद जब निचका ये 5-5 हजार रुपया हर घरे बटे। ठीक है, ठीक है, बिल्कुल, दे के सबका खरीद ला, दिक्कत ना ले, हम जाओ तुरंते देहन 500 रुपया फट दे खरीदन लेके आए, दिक्कत गाड़ी जा भर के लेके आए बस। हाँ, सबका। और जे ना माने ओका तुरंत खरीदा। अपने गड़िया बैठा, भन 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 लेके भाग के आओ, तुरंत लगेंगे। अब पैसा की तो दिक्कत ना ना, पैसा बहुत है। हाँ, ठीक है, देखे पेलम पेल चले। हाँ, प्रधान जी, कोनो दिक्कत हो तुरंत बताया, तुरंत फोन जाए, तुरंत आए सामान। ठीक है, ठीक है। अगवा चेलवा कहाँ गा? अरे अगवा चेलवा हुआँ गा होए प्रधान जी, जौन कलिया 10 पेटी उना मंगवाए रहे ना दरुइया, हाँ, हाँ। तो गा होए बाटे गौवा में, तो उ जौन है 10 कुंटल जो मुर्गो भी हाँ, बिरयानिया। बिरयानिया बना रहा है, ओक लेके बाटे गौवा में नहीं बाटे। हाँ, तो ऐसे 10 कुंटल ना, 50 कुंटल कटवा, लेकिन खुश केरा खवाए के एकदम सब बढ़िया खुश रहे, तबे आदमी चाहत हैं सबका। अरे, आप चारों तरफ चर्चा बाटे, ओका भेजे एकदम चारों तरफ उ लवलवाए, लेके के मुर्गा बंटवाए का। अब जौन है, एक कहे 10 कुंटल आज जौन है बकरा कटवाए दे प्रधान जी से। हाँ, तो वह सब जैसे काकी माई मिले, तुरंत गोड़े गिर पड़ा। नहीं, बिल्कुल, अरे, तुरंते गोड़, तुरंते वही गिर पड़ा थे। हाँ, चदरा उदरा बंटवा दे, काहे से गर्मी के माहौल आवत बा ना। हाँ, हाँ, नहीं प्रधान जी, आवा बा चदरवा लेके आवा, उ मतलब 500 पर लेके आयन, हाँ, अब जाती 1000 और लेके आओ। हाँ, हाँ, हजार ना, आपके 20,000 सोझे ले आए। ठीक है। बंटवा दे पूरा मौजा एकदम खुश रहा है। ठीक है, ठीक है प्रधान जी। हाँ, तो अब जाती जो सड़ियो जौन है कहे ही ना, हाँ। सड़ियो कहे ही। हाँ। अब वो जौन है ट्रक अब गावा लोड करवावे। हाँ, हाँ। अब फोन करे रहा हमरे लगा, हाँ। अब लेके आओ, दो लोड करवाए के। अब भरा भन जाए चारों तरफ। नाहीं तो सब एकदम बढ़िया से करवाए रहा, तबे आदमी तोहका चाहे वाले होई जाइए। अरे प्रधान जी, आपका पूरा चर्चा चलत बा, दिक्कत ना लिया, वही चीज ना, जोने छाए हैं ना। 10,000 ना है, 50,000 वोटे जीता जाए। हाँ, ठीक है, ठीक है प्रधान जी, एकदम दबो दाब चले। हाँ, तो चला आवा, चला जाए, देखिए आगे का माहौल है। ठीक है, ठीक है, चले प्रधान जी। जानता है, जौन बा अके वाले गाँव घर है ना, हाँ। मुर्गा उर्गा सब बटिया। हाँ, सब बटी गवा। और तो और पहले मेन टारगेट रखा जौन बुजुर्ग आदमी है। हाँ। जितना बुजुर्ग मिले, दादा, काका, बाबा, बस तुरंत 1 सेकंड ले लो, जैसे मिले तुरंत गोड़े गिरबो, बस दादा एक बार खाली, एक बार जिताए दे। वैसे जानता है, जीते के बाद कुछ करे के ना है, खाली लूटे के बाटे। जितना बुजुर्ग संपर्क बनाए रहबा, जान ला उतने अपने दुई जने के चांस है, निकल जाब। और कुछ ना है। अब की जीते के मुद्दा, जितनी सड़क ये 10 साल प्रधानी के बनवाए हैं ना, यक्को ठीपे जान ला फरुहा ले दूब ना छोलवाऊ। कुल पैसा रख ले एक बार। जानत ही एक दाएं जीते बा अपने सोन दोबारा के वोट वोट देना। ठीक बाटे ना? तो लेकिन आपकी एकदम गोड़वा गिर गिर के। तो वह कहती सबसे मेन टारगेट बनाओ बुजुर्ग आदमी। हाँ। जितना बुजुर्ग होए, बुजुर्ग जे जवन लागे एकदम काकी, माई, चाची, दादी कह के एकदम जान लो तुरंत 1 सेकंड में गोड़े गिर, अपने से छोट रहे तबो। ठीक बाटे? ठीक बा। एकदम टारगेट इहे रहे, चाहे जे मिले। हाँ। तुरंत सबके घरे दिन भर में दुइ चक्कर जा, सबके घरे जा, सबेरे, संझा, दुपहरे, जहाँ मिल जाए, जय दाएं मिले, तय दाएं भर्र से गोड़े गिर के तुरंत काका, माई, दादी, अब की ध्यान दे, बस एक दाएं। ओकरे बाद देखा गउँवा चमन कइ देब, अरे उनका पता बा, अपने सुन सत्यानाश कर, ये किंच काम ना करावत बा। हाँ, लेकिन अब बाहा बाही में तो कहे परे। हाँ, अरे कुछ भी बोला, झूठ फुर चाहे जौन बोला, जानता हो, ऐसो नेता मनई कबो सच बोलते ना है। नहीं, नहीं। हाँ, तो ये का जान ला, ये एकदम जान ला, अगर केउ गलती से कॉलोनी दे दे जाए, तो आधा पैसा ले ले, तू टेंशन न ले। ओके जिम्मेदारी तहार रहे, जेके कहबो ओका कॉलोनी दइए, उसे आधा पैसा ले ला तुरंत। मिले, मिले। 1 सेकंड टाइम ला। तो ठीक बाटे, टारगेट रखा बुजुर्ग मनई। घर में जितना बुजुर्ग होए, सबका जौन बूढ़ मनई होए, लुंगी, अंगौछा सब द्या, और जौन बुढ़िया होए, दादी वादी, सबका साड़ी वाड़ी बंटवाए दा, एकदम खुश करे रहा, ठीक बाटे ना? हाँ, अभी अकवा वाले गाँव बंटवाए है। हाँ, ठीक बाटे। अपने वाले जौन प्रधान है अकवा, हाँ, हाँ। उन्हीं गाँव में बचा बा। उनके गाँव में तो एकदम जान ला, जौन लड़का बच्चा जौन पैदा हो, उन्हों का कच्छा उच्छा सब बंटवाए दा सारे का। ठंडिया आई में मजा तो सब बंटवाए। सब कुछ, एको परसेंट दिक्कत ना हो, ठीक बाटे ना? ठीक। आवा चला आगे वाले गाँव में चले बा। उ बड़कना पोस्टर ना 100 ठी ऑर्डर दे दा और छप जाए, और छोटकना है कम से कम 2-3 लाख पोस्टर है, जो कमी ना हुए। ठीक है, ठीक। एकदम अरे बढ़िया। प्रधान जी, जौन मुर्गा दरुइया कह रहे बंटवावे का, हाँ। ओका बंटवा देन, लेकिन बगलिया गाँव में टुल्लुओ खड़ा है। हाँ। हाँ, उनके लेकिन बहुत लहर है, जहाँ देखा टुल्लुए टुल्लू, अब की टुल्लू घिंचा का पोस्टर बैनर तो अथाह लगाए बा, सबके घर में यह है टुल्लू जितावे बा। तो यार हमारा आदमी है कि ओकर तारीफ करबा? अरे वैसे ओके लहरिन चलती है, का करी? हमरे लगे एक जुगाड़ बा, ना हो टुल्लू प्रधान का कुछ पैसा वैसा दे के बैठा दीन जाए। हाँ तो जा टुल्लू प्रधान को बुला के लावा। जा फिर देखी तू, हेर के लेके आई, ठीक है। जौन पैसा दे रहा प्रधान जी, हाँ। वो पूरा बंटवाए के गाँव में हजो हज करवा दें। तू पैसा के टेंशन कम और ले जा पैसा, लेकिन इतना जान ला पूरे गाँव वाले एकदम खुश करे रहा। वही अपन वाला गाँव बचा बा, वही बंटवाए के बा। ले ले पैसा ले जौन बाटे, का हो? ले पूरा 1 लाख है, ठीक बाटे? हाँ, हाँ। एका ले जा 5 कुंटल, 5 कुंटल मुर्गा, हाँ। 5 कुंटल मुर्गा बिरयानी बनवाए के, और संझा के आपन गाँव तो रहे पूरा मौजा भरे मा हर घरे एक क्वार्टर देसिया वाला। हाँ, हाँ। अरे बंटी बबली, हाँ, नहीं, एक ठी बंटी बबली, हाँ। प्लस एक ठी पन्नी मा बिरयानी पैक कइके हर घरे जय जने पिए वाले हुए एक शीशी दारू और एक पन्नी बिरयानी तुरंत पकड़ाया, ठीक बाटे ना? हाँ, ठीक बा। और जितनी औरत अरे भैया, हैं, प्रधान टुल्लू। विपक्षी आदमी से बात ना की, जा हटा, जा, साइड। उनका प्रधान जी बुलाए ने। क्यों बुलाए हो? हमसे मतलब ना है ना, ठीक बा? विपक्षी आदमी से बात ना की, जा यार, जा, जा कह दो उनका काम हो, हमसे आग मिले, ठीक बाटे? टुल्लू प्रधान का बता दे उन्हें। अरे टुल्लू प्रधान के पास टाइम ना है ना इतना कि जाग मिले, ठीक बाटे? जा कह दो प्रधान काम हो, हमसे आग मिलने, हम कहूँ जाब ना, जा, जा निकला, विपक्षी आदमी से बात ना के। और तू जौन बाटे, जितनी औरत हुई हैं, सबका लइया पहले एक एक साड़ी बंटवाए दा। हाँ। ओकरे बाद बताए दा उनका कि जब चुनाव निकचाई जाए, प्रधान जी जीत जइहें, तो तोहे से उनका एक एक कॉलोनी के साथे हाँ। एक एक चांदी के पायल, जानता? एक लोहिया कॉलोनी। अब बलाया न हो प्रधान, चला मिल जाए, कुछ कामे बन जाए। कुछ ना, जानता हो, ऐसो जीते के बाद कुछ करे और एक बार नहीं, कुछ नहीं, बहा 3 लाख, 3 लाख रुपये खेत बेचे रहे हैं, कुल सब खत्म हो गया। पहले अपन 3 लाख रुपया हाँ। निकाले के बाद। हाँ, कुल चीज सब कुछ कर ले एक बार, ठीक बात है ना? ठीक है। आओ चला चुनाव गाँव में प्रचार करी, चला। चला। इला 1 लाख रुपया और जान निशान छपवा के गौछा में पूरे गाँव बंटवाया। कितना छपवा प्रधान जी? अरे इतना छपवा, पूरे गाँव चाहे दो दो चार चार ठी सबके ऊपर रखा है गौछा में रहे। चला ठीक बा फिर प्रधान जी, चलते हैं। हाँ, चले। अरे प्रधान जी। हाँ। हाँ? कहीं भाग के मारब। ओकर इतनी बड़ी बाजार? आ चला देखी तो। ए, टिल्लू। का बा? अपने आदमी भेजन, काहे का भगाया डांट के? देखा प्रधान जी, आपो चुनाव प्रचार में लागे, हमहू चुनाव प्रचार में लागे। हमरे पास इतना टाइम ना है ना कि हम आपसे मिले है आई। ठीक बाटे ना? अरे तो दो चार बात करे रहन, कई ले होता बुलाए रहन, का करे भगाया डांट के? चला ठीक, बताओ कौन काम बा, बोले। अरे काम हुआ रहन कुछ ले दे की एक मामला। एक मिनट रुके, चला चला आगे दादा वादा से मिला, हम आवत ही, देखी का बात यह है। हम चल दिया गाँव वाले। हाँ हाँ ठीक बा, चले। हाँ बताओ कौन काम है? अरे वो कहत रहन 2-4 लाख ले लेते न, बैठ जाते। अच्छा ठीक बाटे। चला, चला बाहर काकी माई मिला तब तक, अब आवत है, चला। ठीक। तो प्रधान जी, आप कहे का चाहती हैं, का बताए? अरे का ये चाहते, दो चार छह लाख ले ला, बैठ जा, का मतलब है बीच में कूदे? अरे प्रधान जी, जब से 2 महीना होइ गया प्रचार करती, कम से कम 4-5 लाख के तो हम दारू मुर्गा बटाए देहेन, और बतावा। तो कितना ले चाहत? 8 लाख रुपया दे देन, बैठ जाबे। चला, 8 लाख देन, लेकिन 2-4 महीना तक हियाँ ना रहा, बहरे निकल जा। ठीक है प्रधान जी, आप जहाँ कह दें वहीं चला जावे। हाँ, तो जा, घरे खड़ी बा डिफेंडर, हाँ। लइके आराम से चला जा, जब तक चुनाव होइ ना जाए, तब तक आया ना। अरे ठीक बा प्रधान जी, तो पैसवा कब देंगे? अरे यार, लौटानी लइके जाया ना। चला ठीक बा प्रधान जी, लेकिन याद करे रही है पैसा, हाँ, ठीक बा ना? हाँ। लेकिन एका यार, केउ खबर ना हो चाहिए कि हम पैसा लेके बैठ गया ही, ठीक बाटे ना? हाँ, ठीक है। हाँ, ठीक बाटे, चल थी प्रधान जी, ठीक बा?